अब गजोधर पांड़े का लव गुरु बने से केउ नाहीं रोक सकत। अब एकदम बेहतरीन केंद्र बन चुका है। अब तोहरे दुआ जने हियाँ ठाड़ न रहो, जाओ गहकी हेर के लइके आओ। नवा नवा लड़के जवन बेत्ता बेत्ता भरे के मोबाइल लइके घूमत हैं दिन भर, वनही का टारगेट करो पहिले। अब जैसा गहकी हियाँ आवे, त तू फटाक दे हमार गहकी बन के बैठ जाओ। समझो नाहीं समझो? जाओ फट दे लइके आओ, चार ठे जने के पहिले टोपी फिराई, तबे आगे के काम होई भैया। जाओ जल्दी जाओ। लेकिन पांड़े काका, तोहरे दाढ़ी मोछ कुछ हइये नाहीं है, तुहें बाबा के समझी यह मेर मा? जब हम कहन नहा दाढ़ी मोछ का कुछ जुगाड़ कइ लियो, उहव लगाइ लेबो तो तनिका बढ़िया प्रभाव परी सबके ऊपर। वका तू मनतइ नाहीं हव। का सारे बहल्ला मूरख, दाढ़ी मोछ के का काम है सारे? हैं? मैं लव गुरु हूँ, लव गुरु। कौनो बाबा ओबा नाहीं हुई हम सारे। लव गुरु के माने जका लम्बा चौड़ा अनुभव हुए प्रेम मोहब्बत का। अब हमसे ढेर अनुभव यह चौहद्दी में केहू नाहीं बा। 55 साल के अनुभव है, कम से कम 150 200 किला फतह के हैं गजोधर पांड़े। तू खाली गहकी लइके आओ, ओका बोतल में उतारे काम गजोधर पांड़े करिहैं, ठीक है? जतना कही थे खाली वतना करो, नहीं मारे लागब अब यहीं बस सारा भुला जाबो, ई जौन तान बतावत हो। गदहा से, जा जल्दी लेके आओ गहकी। जाओ, तुहें कमीशन चाहिए और मौज लिए खाए हमरे साथे, तब फट दे जाओ गहकी लेके आओ पहले। अनोखेलाल भैया, तू पूरे लोकल्टी में 100 किलोमीटर के चौहद्दी में ऐसा कवायद फैलाओ जाए का कि गजोधर पांड़े अपने मंत्र शक्ति से ऐसा पानी तैयार किहिन है कि दुई बूंद छिड़क दियो मनई बस मा, चाहे मेहरारू चाहे मर्द। यका तू मनई से लइके सोशल मीडिया, न्यूज पेपर, मने जहाँ तक फैलाए पाओ, और जतना दाम लागे कुल खर्च करो। 10 गहकी महीना में आई के जान लो बेड़ा पार। जाओ, जाओ, लाग जाओ सभे काम पर, जाओ। हाँ पांड़े बाबू, ई बहुत बढ़िया जुगाड़ तू हेरौ है। मैं खाली यक्का चीज कहब कि देखो भेद न खुलाए पावे, नहीं मारा बहुत जाब हमरे सब, बहुत मारी पब्लिक। जान लो पब्लिक मारे लागत है तब देखत नहीं कि कहाँ लागो काव टूट फाट है, यही से यका खातिर सावधान रहो। अरे थोड़ा शुभ शुभ बोल सारे, अबहीं आजु उद्घाटन भय है, आज तू ये कुल बिना मतलब के उखमा सुनावे के शुरू कर दी है। अब जाओ गहकी लेहे बगल लौटे भर ना हिया, नहीं तब जान लो बात जाई बगत। चल निकल लो दोनों जने, निकलो जल्दी। कौनो आए रहा है, लागत है मुर्गा बाझ गए। गजोधर पांड़े, अब चालू है, जा फैलाओ नकली ढीठा अपन हिया। ई गुरुजी तो खोपड़ी के बले खड़े हैं भैया। तब मने तू का न कुछ हल्लुक मनई समझ लिहो है? या लव गुरु गजोधर हुए, बहुत घोर तपस्या कीन, या 24 घंटा में 26 घंटा उल्टा ही खड़ा रहत है। 55 साल के घोर तपस्या कइके ऐसा मंत्र सिद्ध कइ लिहिन है कि फूंक के जब तुम्हें पानी दे दिए या गिलासा और दुई बूंद केहू छिड़क दियो, तो तोहरे भस्मा होइ जाए। तोहरे आगे पाछे घूमे लागे, उ तोहार नाव लइके नदी में कूद के आपन जीव दे दिए। यह मेर के सिद्धि प्राप्त कइ लिहिन है। बहुत ठीक जगह ही तू आइ गयो है आज। तोहार सारी मनोकामना पूर्ण करे भरे के शक्ति ये राखत हैं। ओ, अब बताओ, आज तक हम ऐसा घूमित है। धन्य हो, धन्य हो गुरु गजोधर, धन्य हो। तो ये सिद्धा कब हुइहैं भैया? अब टाइम हुआ वाला है, बस जान लियो कि 2 बज के 56 मिनट 28 सेकंड पर ये सीधा हुआ था रोज। तो 2 बज के 56 मिनट 22 सेकंड होइ गए, बस खाली 6 सेकंड और रुको। ये खाकी रंग का कपड़ा पहन के कोई बालक यहाँ आया हुआ है क्या? अरे गुरुजी तो अंतर्यामी हैं, बिना अखिया खोलन जान जात हैं कुल। अबहीं तू काव देखे, ते अखिया खोले जो तब बतइहैं अब तुहें। हाँ बोलो बच्चा, क्या कष्ट है तुमको? हमरे जिंदगी में खाली कष्ट है, कष्ट है बाबा। सुख कहूँ लिखा नाई है पूरे तकदीर के कागज में। मने लड़किनी तो जाए दियो, हमें कुकुरी बिलार नाई घूम के ताकत एक दाई। यतना हम अभागा हन कि जौने ऑफिस में हमार नौकरी लाग, हुआँ दुइ तीन ठो लड़किनी नौकरी करत रही, सब बदली होइके चली गई अलगट्टे। हम बहुत दुखी हन बाबा। कुल कुल जतन कै डारेन, बकिर आज तलुक कहूँ से कौनो लड़किनी हमें घास नाई डारिस बाबा। उ तो तोहरे सकलिए में लिखा है बच्चा कि तुहें कौनो लड़किनी घास नाई डारत होई। जैसा आजकल जनरेशन जेड यानी जेन जी और जनरेशन अल्फा का जमाना चल रहा है, और तू छपरी देखाए नाई परत हो बिल्कुल। पहिला काम तू करो कि आपन बार बार यहर वहर तिड़बिंगा उड़ाए, जब कौनो ओकर शेप साइज ना रहे, थोड़े यही उज्जर रहे, थोड़े करिया रहे, थोड़े हरियर रहे, थोड़े भुइलहा रहे, यह मेर करो। दूसरा ई कंठ लंगोट उतार के फेंक दियो कूड़ा महिया, एका जिंदगी में दोबारा गटई में डारियो भर ना। जूता उतार दियो, कौनो अतरंगी रंग के चप्पल ले आओ, बूसट ले आओ, जमहन 52 कलर हुए, वका कुल तू धारण करो, जानो? बूसट के बटन आधा खुला रहे, आधा बंद रहे, तीन चार रंग के वही बटन रहे। और सिगरेट के धुआं के छल्ला बनावे सीख लियो बच्चा। सिगरेट पियो तो गोल गोल धुआं निकरे, उ दूर तक जाए। तमाम अवगुण अपने अंदर पहले लाओ तू, एक एक ठो भरो, गांजा तू फूंको, सिगरेट तू फूंको, दारू से तोहार देह झझके दूरिये से। तब जान लियो कि आजकल के जमाना के लड़किनी थोड़ा तोहरे तरफ आकर्षित होए के शुरू करी, जानो? अरे तो बाबा, हमरे बप्पा गोली मार देहैं हमें दिन दहाड़े, हमार मर्डर कइ के वह जेहल चला जइहैं। हमरे घर मा यहाँ लहसुन प्याज तक केउ नाहीं खात, तू दारू शराब के बात करत हो बाबा। अच्छा, यह मेर है तो बच्चा, फिर तू लड़किनी भुलाए जाओ। आजकल के जुग के लड़किनी तोहरे तरफ बिल्कुल ध्यान नहीं दे, घासिन न डारी तुहैं। साथन साथे एक टहल और करो तू बच्चा, आपन ई 6 करोड़ वाला अस्त्र शस्त्र ले जाओ, कहूँ अस्पताल में दान कइ दो, कहूँ दूसरे के इस्तेमाल में आइ जाए भैया, ते कम से कम एका यूज तो कइ ले, तोहरे पास तो बेकार होइ जाई। बाबा, हम तोहरे लगे अपने समस्या के समाधान करावे आए न, तू तो दुनिया खर्च तक बताए दिहो। अब लागत है माहुर खाए लेक परी हमें। तुम तो यार महामूर्ख आदमी हो। गुरु गजोधर जो समाधान तुमको दे रहे हैं, वो तुमको समझ में ही नहीं आ रहा है, तो हम क्या करें इसमें? जैसा आजकल के आधुनिक युग के लड़कियां तुम्हारे ऊपर तब्बे ध्यान दे पइहैं भैया, जब तू छपरी दिखाई पड़बो, सर से लेकर चुरकी तक पूरा छपरी एकदम, दारू, शराब, गांजा, भांग, चिलम फूंकत रहो, तब्बे वो तोहरे तरफ आकर्षित होइहैं, जब ई कुल नशा के सामग्री उनके नकुना में घुसरी। काहे से सभ्य शरीफ लड़िका के तो कोनो कदर हइये नाहीं है, बिल्कुल कदर नहीं है। जवन वेशभूषा तू बनाए हो, तो लड़िका कम अंकल ज्यादे लागत हो, जानो? तुहें कुल पदिया ठीक कइ दे हैं। सुअज शरीफ लड़कन का सब बेवकूफ समझत ही भैया। तोहें मतलब से ढेर चपरहा होए के परी ओका खातिर, जानो? और या तो अगर यही मेर बने रहा चाहत हो, तबो तुहें लड़किनी चाही। तो भैया, अपने अम्मा बप्पा के मर्जी से कइ लियो बियाह, और वही मेहरारू के साथे खुश रहे के शुरू कइ दियो। इहा एकर सही समाधान बाय। मने हमें गर्लफ्रेंड नाहीं मिल पाई बाबा, तब का फायदा तोहरे लव गुरु सेंटर का? हम बड़ी उम्मीद लगाए के आए हन बाबा। मने समाधान तो हमरे पास हर एक समस्या का है। जैसा तुहें अगर लड़किनी चाहबे चाहब करी, तो हम मंत्र से फूंक के पानी दे जाई थे, ले जाओ, दुई बूंद छिड़को, काम 35 तुरंत है। बाबा, जवन तू पनिया देहे रहो मंतरवा फूंक के, वका हम छत पर से फेंकन रहा, तो गलती से 30-35 मेहररुअन के ऊपर पड़ गए। अब सब हमरे पाछे पड़ी हैं बाबा। हमार जियब दुर्लभ है, हम कौनो मेर मा बच नाहीं पाई बा, सबसे बहुत दुखी हन बाबा। अब यहू का कौनो काट निकारो, नाहीं तो हमें तो उछिन्न होइ जाए के परी है धरती पर से। ये तो बड़ा भारी मिस्टेक कर दिया रे बेवकूफ़ आदमी तुमने। तो इसका तो एक समाधान बनता है, उसमें से जो भी महिला तुमको पसंद आ रही है, उसके साथ तुम घूमना टहलना चालू कर दो। बाकी सबका गुरु गजोधर के यही सेंटर पर भेज दो, हम दोबारा से मंत्र फूंक के ओकर काट उनके ऊपर फेंक देब, सब टेंशन खत्म हो जाई। तो जाओ, जाओ। धन्य हो बाबा तू, तू पुरुष नाहीं महापुरुष हो बाबा, महापुरुष हो। जय हो गुरु गजोधर की। यही मेर का कुछ प्रबंध हमरे लिए कइ देते हो बाबा, तो जिंदगी जन्नत होइ जात हमार। 30-35 तो नाहीं, लेकिन कम से कम सात-आठ कन्या हमरे लिए तू जुगाड़ करवाए दियो, जौने हर दिन एक नई कन्या के साथ घूमेंगे, टहलेंगे, खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे। अरे मूर्ख इंसान, तुम खुद ही बताए रहे हो कि तुम्हारे पिताजी तुमको गोली मार देंगे गलत काम पकड़ लिए दारू शराब पीते हुए, और खुद ही कह रहे हो कि आठ लोगों के साथ घूमना चाह रहे हो, तो ये गलत काम नहीं है? ये पहाड़ तुम्हें गोली नहीं मार दे हैं, चले हो अकिल बतावे बिना मतलब के। बताओ, यह हाथ पकड़े के मौका दे दे तो आदमी पहुँचवे पकड़ लिया था। एक के लिए आयो है, वही के लिए प्रयास करो और वही के लिए ईमानदार रहो, तब तो तोहार जिंदगी सुखमा चली। और ना लइके जाई कहूँ पहाड़े वहाड़े पर से ठेल दे, तोहार लाशियो न साबुत मिली सार। तू महान हो बाबा, बहुत महान मनई हो तू। आज तलुक तोहरे अस मनई कहूँ हमें भेटान नाई। तो अब जवन कुछ करे के बाबा, थोड़ा जल्दी कर दियो, जौने हमहूँ आपन सोझुआए ले जाई, प्रेम से अपन जिंदगी जी। तो ये ऐसे नहीं होगा रे मूर्ख, जिस कन्या को तुम पसंद करता है, उसको केंद्र पर लेकर आओ हमरे हियाँ। और जल लेने का एक निश्चित शुल्क है, वो शुल्क जमा करो, उसके बाद तुमको हम जल दे देंगे, लेकर जाओ, जिंदगी जी लियो आपन। ए बाबा, हम पूरी सैलरी दे दिया तुम्हें, 4-6 महीना तनख्वाह दे दिया, बस खाली तू हमार जुगाड़ कराई दियो कोनो मेर। अनोखे, ले जाओ इनको, बालक को, इनका रसीद वसीद काट के पैसा जमा कर लो और इनको बोतल में पानी दे दो। लेकिन एक बात ध्यान रहा, यक्के के ऊपर छिड़क्यो, एक से ढेर ना हो पावे, नहीं भारी बवाल हो जाई। ठीक है बाबा, जवन तू कहा तवन सब सही है। पहिला मुर्गा का तो गजोधर पांड़े सांचा म उतार लिहिन। अब आपन काम कैसे सिद्ध हुआ, यह विषय में कुछ न कुछ तो विचार करे के पड़ी। तो भैया, तोहरे सब में अगर केहू का यह मेर के ख्वाहिश हुआ तो कमेंट में बताओ, हम पानी भेज देब बाई डाक, पहुँच जाए, तुहू सब ऐश करो। जैसे आगे के कहानी काल देखो, अब हमें सब चलित है, सेंटर बंद होने का टाइम हो गया है। 6 बज के 3 मिनट और 22 सेकंड पर बंद होता है। 6 बज के 3 मिनट हो चुका है, 22 सेकंड में बंद कर दिया। अब चलित है, काल मिलत अब।